ए गोलू, होला। लेके आ गया बाबू। दी है। ड्रेस लिया दी है, एक दिन लागे स्कूल जिन किहे। डेली खाए पी के 8 बजे स्कूल, डेली। ठीक बा। जात ही हम। ठीक बा। हाँ। चलता ही नाप ले पहले। ब्लाउज। ए बाबू। का? बाबू, हियाँ आओ पहले। का बाबू, आत रहा था जी, कुछ कम हुआ करे देबा हम नहीं। शर्ट पैंट कह रही थी, ब्लाउज कैसे लग जाएगा? ये ब्लाउज कह रहा हूँ उनका सिए के? तो सर वो कहे, ओका कहे रहे पैंट शर्ट सी, ब्लाउज का सी दिए से? ताने का पुरान टेलर है। सर, काने सुनबे करतन, ब्लाउज सी देन। अरे पैंटो सही बस है, पैंटो देख, पैंटो सही होए के चाहे। अला, अला, या, सारा दिमाग लिया आए हैं, हाँ। सारे कहे। अबहीं कुछ आराम मिला बा। हरे राम रे। सरवा के खाइ लेइत है। तेल मसाला हमें कुल मना बा, लेकिन जीरा मनबइ नहीं करत है, तबउ खाइ लेइत है सारे के वही में। का देख। काउ खेलबा? आस। आस? चला, एक दू दुई। दू दू। चला, आगा चलबा तू ही? तू ही चलबा। आ बाटी हम। चला। करे तो ना स्कूल नाहीं गए? ए कलुआ। का बाबू? स्कूल नाहीं गए? स्कूले हम ना जाब जा। काहे के? काहे के स्कूले जाए साहब मारा थे, बिना डेढ़ से जाए थे। अरे तो आज स्कूल जा भैया, बनवाई देब ना। हम ना काल हम मारे रहन, हम जाबो अपना जानक नहीं आई। उठ पहले गोड़ धर, धर, धर। साहब मारा थे, हम ना जाबे। अरे मार के हाथ के लिए, उठ, धर। उठ सबेरे भाई गोली ऊपर वो खेलता है, चला। हम ना खेलबो। अगर साहब अगर मरी ने तब जान लिए। हाँ, जब मरी ही बता दिया। चल। जा। स्कूल ना जा भैया, स्कूल ना जा, गोली दे, गोली दे। हाँ, रोज जाए, रोज साहब मारा थे। काने मिले खाली गोली खेली। चल, थोड़ा पहन के स्कूल है। हाँ, साहब मरी तब आप बता दो। तो है, बता, का कि यहाँ ड्रेस हम लिया, बनवा दिए हमने। गोली ठेला सवा खेलते हैं। ए, ये तोको कुछ काम वाम ना रहे, सबेरे सबेरे चला गोली खेले। हले। गोली खेले चला आएंगे। अपने खेल में दूसरे खेलवावा अभी। पढ़े लिखे के ना काम बा। आया जी ले आजू बा, जा। जा ऐसे लखत का हुआ है। इनका रोज का ड्रेस बनवाए, बनवाए, लेकिन ना बनवाई। अपने जाए बाजार चाट समोसा खाई ही। आज साहब मारन जहाँ तब बताई इनका। ए चिरागन, ए चिरागन। का बोलू? रुको, मऊ चलते ही। चला। तू ड्रेस ना सिया था तो सब्जी मरबो करी। बाबू को रोज कहे खाली कहीं आज सिए, बिहान सिए। से बटबे कर देखता, हमार बाबू सिवा दिए। सरवा के अकेला ही बाला, अकेला ही करा कुल। तब रे, तै का रोवत है? साहब मारन और का बा? काहे मारन है? जो ड्रेसवा ना पहन करे। ड्रेसवा ना। अच्छा, आज ड्रेस बनवाओ। एक काम करते हैं, हिच तो, हिच हम धराई दे। हाँ, काल का दे रे तब हम साहब अरे मारत हैं, चला कहीं तोहरा तो ना गिर पे रहे तो 50 काम रहत है हमरे जियरा के। आ नसीब तो मौजावन करवा। हाँ, हाँ, नसीब तब जाबा ना, पर हिचा। देखा था अकेला कुछ परेशान हो गया था, गोरू बछरू, खेती बाड़ी, सरवा के। आ, न जाई स्कूल, वो भी जब मरबा, घरे बाद, घरे काम न करी तब। घरे काम करता है। ए, देखत है, कुल के बहाई देता है कि बिया, बिया कर दे, मेहरारू आई जाए, चला। अब तू पढ़ा खाली। ए, देख, ए, देख। अब हम और जो पढ़ा करना गिर जाबा। हाँ, मजे मजे लगा देता है, इतना जाम चलता है। अजी, इतना खा तब ना सबेरवा। हाँ। दादा, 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 ले जाए के? ये देख। थोरे थोर लगावा। तई, तई, तई लगाओ, तई लगाओ। हाँ, हम लगावत है। बुढ़ाई दे, साला वो भाई हम बाल देते हैं, देखता है? हम तोहरी दाई थोर थोर लगावत है। हाँ, लगावत है थोर थोर। हाँ। खाए खोए तो उनमें ना पछरबा। बस करा बाबू, खत्म होई गई। हाँ, चला। चला, ड्रेस सिलवाब, चला। हाँ, चला। हाँ, चला। झोलवा धई दे घर में। हाँ, चला, चला, चला। ए, चला। एक तो सरवा बुढ़ाई दे, अखिए से कम देखात है, धागा नाई डाई पावत है। हाँ, चली गई। ये बचे सी जाई, नाई तो भाई आज यानी कहीं टेलर सिए नाई। इहो बगलिया सियनिया दोहराइ देई, थोड़ा मजबूत होइ जाए। अरे चलिन जा तू हो। पहुँच गए ना, यही आए। हम लोग तो बढ़िया सिलवाए ना। हाँ। टेलर साहब नमस्कार। टेलर साहब नमस्कार। हाँ भैया, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और ठीक बा? हाँ? कहत ही, और सब ठीक बा ना? हाँ, हाँ, कुल ठीक बा। हे बाबू। ये हमार लड़कवा के ना स्कूल ड्रेस सिए रहा, स्कूल ड्रेस। क्या बात है? अच्छा, ड्रेस सिए के रहा है? हाँ। एनही के? हाँ। कपड़ा उपड़ा बा? हे बा, लिया, ये बा। हे बाबू। हाँ? कनवा कम सुनत है का टेलर? कम सुनत है, लेकिन कपड़ा बहुत नंबर एक सिए थे। देखा था? यही सिए हैं। ये नहीं सिए का? है, और का? हाँ, ठीक सिए। ठीक, तब नपो ले लेते हैं। नपो ले लिया। अब बढ़िया सिए ना टेलर। कपड़वा कहता है के चुस्त सिया है। अरे ससुर के नाती, स्कूल ड्रेस आए ने, लेडीज पे, लेडीज वाला, ई पतरका। का एकदम ढेल रहा है? हाँ, ढेल रहे, ठीक रहे। खड़ा हुआ। अरे, का और बड़ा है? और का बड़ा, हियाँ तो पहिन बा, फेर मत लगले, ई तो ठीक बा। काहे न इतना करवा देता है? हमरे मन के बने, तोहरे मन के ना बने। 25 का ही देता है। हाँ, 25 का ही टेलर साहब आप। लंबाई 25 फीट। फीट ना राजू। हाँ। फिट होत है। 25। ओ, इंच होत, इंच। हाँ, इंची, इंची। 25 इंच। हाँ। असल में बुढ़ाई आए बस सुनात उनात कम है हमरे ने। बुढ़ाई आए के तो घरे चला जाए अब। अब बेटवा पतोह हो, ओका भेजा करा। रच के हमार ढील किया। और कस करे के बा? ढील करे के बा, रच का और ढील। आ? ढील करे के बा। अच्छा, ढील। हाँ। 34 कह देता ही। हाँ, हाँ, हाँ। ठीक बा, ठीक बा। ठीक बा। बाबू। बढ़िया से लिख लिए। ए बाबू। हाँ? 34। बढ़िया ने, कह दी हे चौड़ी पट्टी वाला सही है। और फैशन कराई जाए एक बार। एक फैलाओ, चौड़ी फैलाओ। पट्टी। कितना बा है? 20 इंच। हाँ, ठीक है। 20 इंच। हाँ, सुनता बहन 20, ठीक है। को भाई, पैंटो सीख रहा है? हाँ। पैंट न सीबे त का चड्ढी पहिर जाबे स्कूले? इतना बड़ा है? इतना बड़ा ना है, हियाँ तक, हियाँ तक। अच्छा, अच्छा, अच्छा। वहारी चला। आज नहीं कमन टेलर रहन, काने सुनाबे न करत। ऐसे घूमा, घूमा। बुढ़ाई जाएंगे। ए, गंजिया अपन ऊपर करा। 35 इंच। रच का और कमाई कइ दे। 35 जिन करा, 32 करा, 32, नहीं बेल्ट मांगे एक ठे। क्या कहता है? 35 जिन करा, 32 करा, नहीं एक ठे बेल्ट मांगे ई। जला वैसे पैंट टॉप चला जावा करे। कमन टेलर नहीं। अच्छा। हाँ। नहीं, नहीं, ये 33 लिख दिए ही। जानी क्या उसी था। काने फरियात है नहीं इनके। रुक, सारे ते चुप रहो, बोल जिन। कमर यहीं पर है? हाँ, हाँ, ठीक बा। गोड़लिए तक ना है, रच के नीचे भाई, रच का और नीचे करा। एक और नीचे। अरे, करा ये तो ना, कहाँ से बोलत है? इब कह दे हो? हाँ, हाँ, ठीक बा। टेलर साहब, ठीक बा, ठीक बा। लंबाई 33। ए बाबू, हाँ? पूछ ला कब मिले? पूछे तई रुकते ना, दादा, आफत कर जा रहे हैं। नमो वमो बताई दे अपन। हाँ? हमार नमो का लिखबा? हमार लड़का लिखे ना। बतावा। गोलू। आलू? आलू ना, गोलू। अच्छा, गोलू। हाँ। गोलू। कपड़ा बहुत बढ़िया बा। कै रुपये के ले रहा बाबू एका? ज्यादा ना लिहे रहे। कितने के रहा? जब बजरिए के रहा समोसवा खाए, जब ठीक बा, तब परऊ का ले ली है। ठीक बा। अब परसों आइब ना? हाँ? परसों आई, बाबू न रही त हम अकेले ही आई। हाँ, ठीक, पैसे वैसे लिया आया। हाँ, ठीक बा। बाबू, चला। चली। चली साहेब, देखी भैये, पहुँच गए। टेलर साहब, नमस्कार। नमस्कार। अरे भाई, जय राम, जय राम, जय राम। कहत रहे साहब, हमार सियान बा, लड़कियो जौन ड्रेस दिए रहे। हाँ? लड़कियो जौन ड्रेस दिए रहे, सियान बा। हाँ, उ तो काल्हि ही सी दिए रहे। क्या बा? यही है? हाँ। कै रुपये भा? कै रुपये भा? 700। कुछ कमाई ले लेता ना। दे, 10-5 कम दे दिए। ए, 10-5 रुपये, हला, हला, पूरे लगाऊ, हला। हम जाई? जा, ले जा। लाते लाते खाँच डारू। जब बाबू मारत हन चार गोली, तब सही रहत हन। कुल कोर छीट डारत हन। ए गोलू, होला। लेके आ गया बाबू। दी है। ड्रेस लिया दी है, एक दिन लागा स्कूल जिन किहे। डेली खाए पी के 8 बजे स्कूल। डेली। ठीक बा। जाता ही हम। ठीक बा। हाँ। चलता ही नाप ले पहले। ब्लाउज। ए बाबू। का? बाबू, हियाँ आओ पहले। का बाबू, आवत रहा था, कुछ कम हुआ कर देबा हम नहीं। शर्ट पैंट कह रही थी, ब्लाउज कैसे लग जाएगा? ये ब्लाउज कह रहा हूँ उनका सिए के? तो सरवा कहे, ओका कहे रहे पैंट शर्ट सिए, ब्लाउज का सी दिए से? ताने का पुरान टेलर है। सारा काने सुनबे करतन, ब्लाउज सी देन। आ देख, पैंटो सही बस है, पैंटो देख, पैंटो सही होए के चाहे। अला, अला, या, सारा दिमाग लिया आए हैं, हाँ। सारे कहे। हाँ। वाह, हमें लाग टेलरवा बकचोदे ही है क्या सार? आज हमार दूसर लिए सिवा बात, हम स्कूल जाम ना जाबो, हम ना जा रहा है, हाँ। हाँ। कपड़वा तो अपना ही आई। उही ना देखे के। कपड़वा तो अपना ही है, देखते काहे पैंटवा। हाँ। हम सोचे सिए होए, चला ठीक बा, काम कर। धर ले, तोहर मम्मी से पहनी है। हाँ, तो आज हम स्कूल में जाब, जा, वही अम्मी कह दीजिए जाए, जा। हाँ, जा मरती बैग लिए, तब हम जाब स्कूले। अच्छा, रोज दिन जा तो दूसरा कपड़ा लेके आओ, ओके खिसाए ना सिवा बाबू। हाँ। ससुर के पैसा दे दिए, हाँ, 700 रुपये, हाँ। निस्कालो हमार होइगी। जा तही साला मुँह मुँह फेंक दे भाई, बुढ़ऊ के बैठा रहत हन जवन ना, टप्पा लगाए खाली बैठा रहत हन।